गुरुजी बहुत धीमे हैं। यार, झाड़ू वाड़ू ना लगाया का? इनका सारे पढ़े। गुरुजी नमस्ते। नमस्ते, नमस्ते, खुश रहा, बैठा, बैठा। चाय वाय नहीं मिली का? नहीं भैया। काहे? असल में कल यही से पढ़ाई गए हैं ना। हाँ। तो ऐसे जात रहे ने, पिछवा से खसी चढ़ गा। अरे, ढेर नुकसान तो ना पहुँचा? ए, चुप रहो, बदतमीज। अरे, पहले बताओ ना, नुकसानवा पहुँचा कि नहीं गुरुजी? हाँ, सही बताओ। जो हम पूछे, पढ़ने आए हो तुम लोग? जी गुरुजी। दिमाग लगा के पढ़ो। हाँ, गुरुजी। पढ़ाओ, पढ़ाओ, गुरुजी, पढ़ाओ। हाँ, तो बच्चों। जी गुरुजी। ई बतावा। हाँ। कि हिंदुस्तान कहाँ है? इंडिया में। इंडिया में। इंडिया। इंडिया। शाबाश। शाबाश। अब महाराष्ट्र? महाराष्ट्र इंडिया में बा, ऊ मान लिया। ना हुए ले आवा जे। हाँ, ले आओ भाई। ले आओ जी, ले आओ। इतना जने मिलके ले आओ। हिंदुस्तान कहाँ है? इंडिया में। इंडिया में। इंडिया में है। तक क्या नहीं के? हाँ। हिंदुस्तान दिल में है हमरे। अरे हाँ, सही कहा। खून में है। अरे, अरे, अरे। तू का बौरा था? तोरे सबका समझा थक गए। अच्छा गुरुजी। अच्छा गुरुजी। दिमाग खराब करे है। अब चला, चला, सुनावा, खड़ा हुआ। जंगल मंगल। हाँ, दर्जी। अरे सुनावा, जौन याद हुए भैया। हाँ, सुनाई। केला क मतलब पीला, पीला क मतलब हरा। सुनाएन तो? अब हम सुनाई। हाँ, चला, बैठ जा तू, जान लेन तू कितना याद है। और हम? गुरुजी, गुरुजी, आँखी मारत है। अबे का लड़की है तो का, ओका काहे आँखी मारत है? गुरुजी, झूठ मारा एक डंडा, सही हो जाबा। यार, ऊपरे गिर पड़ा था यार। गुरुजी, ये मन मन लगवे ना करता है। सब लड़के लोग हैं, बेचारे लड़की उड़की भर्ती करा ले, एडमिशन, एडमिशन, जो कुछ हो, हम लोग देख लेता है बच्चा को। अबे हम लड़की कहाँ से लाए? हम लड़की बन जाई? हाँ, हाँ, हाँ। तोरे सब इतना बदतमीज आदमी है ना कि मारे डर के मारा ई स्कूल में एडमिशन अपने लड़की लोग के ना करौते आदमी। अच्छा गुरुजी। का गुरुजी, तोरे पूछी में केहू आग लगा दे रहा का? पूछी में हमरे ना आग लगा दे रहा, यह यार तोरे सब बदतमीजी करत था, के अपन बिटिया भेजे पड़े। अच्छा कहत है, आँखी मारत है हमका। गुरुजी, I love you बैठ बोली ने। वाह, मैं कहत है हमका I love you बोलत है। ये सब का है? अरे गुरुजी, बड़े बड़े शहरों में ऐसा चला था। सब गरम खून है गुरुजी, हो ही जाते आगे पीछे। हमार नाम बदनाम होता है। बदनाम होता है। स्कूल के नाम बदनाम करत है तोरे से। गुरुजी, ये हमरे चुम्मा लेता है। वो देखा। गुरुजी। इनका समझावा। गुरुजी। का हो, ये मैं चुम्मा ए, गुरुजी। हाँ, सर। जौन छिंदरई सिखावत है, वही सिखात है हमरे सब। अबे, हाँ, गुरुजी। हाँ, गुरुजी। अरे, तो का हम घोर घोर पिया देब, जौन बताया? ए, गुरुजी, 2 मिनट हमार बतिया, जौन आहे ना, दाई, जौन पनिया पियावती, वही मारम पनी करत था, हम सब ज्ञान देखे ने तू का। हाँ। हाँ, गुरुजी। करत तो खुद आ, हमरे सब लड़की की बात कइले तो छनछा काल हो गया। अरे, तो ई सब बतिया तोरे सबका पता चल गए? अब वही हाँ, गुरुजी। ए, लेकिन बताया ना केहू से भैया। हाँ, ठीक है, बताओ, हाँ, ठीक है। लेकिन हमरे हमरे घरे खबर न पहुँचाया। हाँ, गुरुजी, अगर हमका मरबा, हम बताइ दे। हाँ, गुरुजी, हाँ, हमें आपका मरबा बता दे, गुरुजी। ए, नहीं बच्चे लोग, मान ला दाई से हमार कौनो बातचीत होत है आपस में। ठीक है गुरुजी, ठीक है गुरुजी। ओका केहू से बताया ना, तोरे सब खाली नजर किताब पे ना देते, कॉपी पे। चला फिर गुरुजी। गुरुजी का करत है, ओपे नजर देता है। जौन पढ़ाओ, वो पे ध्यान न दिया। हाँ, पढ़ावा था, कब से पढ़ावा ना फिर। तू यार आवा, ए लड़के पीछे वाले। हाँ। जौन खड़ा, इधर आवा, यहाँ आवा। यहाँ आवे, यहाँ आवे। यहाँ आवे। हाँ भाई गुरुजी। अब तू हमें लागत है ज्यादा पढ़े है यार, इनका सबका पढ़ावा जाने। हम तुमसे पढ़े ही, तू हमसे पढ़े है। अब बे हमार कौनो डराते ना, ना हमका कौनो हमार कहवे ना करता है, उल्टा सीधा काम करत है। अरे तो पैरक नीचे घुस के छिंदराई करबत का जरूरी है? के छिंदराई करत है? तुहेन। हाँ, हाँ, गुरुजी, का पोल खोला दिया गुरुजी। हाँ गुरुजी, पोल खोला दिया गुरुजी। तो ये वाला मैटरो सामने आ गया ना। हाँ, मुँह लगा है। खोलब, मुँह खोलब। कल ये पढ़ावे आवा रहा, कहे जौना एक नंबर होई के आवत ही, जाए तुम पैरक नीचे लाग रहा तू। हाँ गुरुजी। देखी ले। लेकिन भैया बताया न केहू, सामान ठीक है गुरुजी, नौकरी चली जाए। मारे ना गुरुजी, बस मारे ना मेरे सबका। बच्चा के एडमिशन कराए दिया। वो बोला। हाँ, ठीक है। गुरुजी। जा, जा, जा। आओ। गुरुजी आए ना। अरे ना आवे दे यार, चुप रहा। गुरुजी, हमरे एक लाइन। हाँ, जा, जा, लेकिन भैया। हे गुरुजी। यहू ना सार ना है। हे गुरुजी, हम जाई। हाँ, जा, लेकिन जौन है, कुछ बताया ना कुछ। गुरुजी जाई, गुरुजी जाई। हाँ, हाँ, सब जने जाओ। हे गुरुजी जाई। हाँ, लेकिन बताया ना। गुरुजी, एक लाइन उतारी। गुरुजी, मैं अकेले बचा, हम का करी? तू जा, चला जा भैया, हाँ, लेकिन कहूँ कुछ कहा ना केहू से। हाँ, ठीक है। अब गुरुजी, हम का करी? यार, अब हम अकेले का पढ़ाई के का? तू पढ़ावा भैया। हम इनका अकेले पढ़ाई? हाँ, पढ़ावा तू। तोरे पढ़ाई से तो इनके उम्र गुजर के पासे नहीं भाई, हम पढ़ाई इनका? पढ़ाई जा। का पढ़ाई? तू कौन पढ़वाई? का पढ़ाई उनका? का पढ़ाई उनका? कुछ अउबे जाबे ना करते। पहले यार हमार गोटी फंस गया है दैया से, वो लड़कवे कहीं कैसे देख ले हैं। हाँ। बड़ी बेइज्जती भाई। और कैसे गुरुजी निहुरे निहुरे चलता, का खसी वसी चढ़ गरा का एको ठो? अरे यार, कलिया बताएन तो कि May I talking, sir? का कहा रहा है? कहा था पिछवाड़े आई। मारी। कहा था पीछे चढ़ बैठी तोरे? ना। हाँ। आई गुरुजी। अच्छा, जा, छुट्टी हो जाए। और भैया, थोड़ा सबका लड़कन का सहेजा देखा, कह जा कि हुस बताई है, बताई है ना भाई। हम का करे सहेजी? हैं? हाँ, छुट्टी जा, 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 छुट्टी हो गया, सब जने की छुट्टी हो गया, कल आया सब जने। हाँ, ठीक है। जा। ऐसे पढ़उबा, स्कूल चलउबा ऐसे? छिंदरई कई कई के लड़कन का भगाए देबा।